हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम लाए ही बचे हुए दाल और चावल से एक बढ़िया सा नाश्ता। शाम के एक कप बनावें और चाय के साथ सर्व करें, बहुत ही टेस्टी लागत है। और केहू बताए ना पाए कि आप एका दाल और चावल से बना है, जौन सुबेरे के रहन है। चला देखा जाए कि एका बनावे के लिए हमका का का जरूरत। यह बहुत ही क्रंची, बहुत ही टेस्टी बनत है ई नाश्ता। सबसे पहले हम सुबह वाला चावल लेहे ही, ओमा हमार जौन दाल बची रहिस, जितना भी दाल बची रही सब डाल देहे ही। और चावल हमारे सुबह के है। यही तरह चावल और दाल के रीयूज हो जाए और बहुत ही टेस्टी नाश्ता भी बन जाए और सब पसंदो करिहैं। दाल चावल का मिलाए देहे। अब एमा हम मिलावत ही आधी कटोरी चावल का आटा और आधी कटोरी सूजी। दुन्नो चीज़ी के ही दाल चावल वाले मिश्रण में डाल देबे और अच्छी तरह मिलाए देबे। एका खूब बढ़िया से मिलाए ले। चाहे तो आप चावल का पीस भी सकत ही, लेकिन जल्दी बनावे के लिए बिना पीसे भी बनइहैं तो एकदम अच्छा बने। अब हम लेहे ही तीन ठी आलू, जौने का हम कद्दूकस कइ ले रहे और अच्छी तरह धुल लेहे ही। देख सकत ही एक एक आलू के पीसेस अलग अलग आहे। देखा, धनिया के पत्ता लेहे ही और लेहे ही तीन चार ठी हरी मिर्च काट के। सब चीज़ी के यही चावल वाले मिश्रण पर डाल देबे ऊपर और अच्छी तरह मिलाए देबे। मिलावे के बाद एमा हम कुछ मसाला ऐड करबे। मसाला हम लेहे ही 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, तनी से हल्दी, कुटी हुई धनिया, भुना हुआ जीरा पीस के और 1 चम्मच वैसन जीरा, चाट मसाला और गरम मसाला, सारी चीज़ का यही आलू वाले में डाल देबे और मिलाए देबे सब चीज़ का। स्वादानुसार नमक डाल देब और फिर से एका अच्छी तरह मिलाए लेबे। बहुत ही टेस्टी नाश्ता बने। चला, हम एका मिलाए लेही, अब दिखाइत है आपका कैसे बना है। हम एका देख सकत ही कौने शेप में बनाए ही। आप अपने जैसे आपका अच्छा लगे वही शेप में बनावा, गोल कइ दें, चपटा कइ दें या लंबा कइ दें, जैसे भी आपकी इच्छा होए वैसे आप एके पकौड़ी बनाए सकत ही वही आकार में। हमारे पकौड़ी बन के तैयार है। अब चलते ही एका तले के लिए। तले के लिए हम तेल का पहले गरम करे के लिए रख दे रहे हैं। हमारा तेल गरम हो गया, एकदम धुआं होए तक गरम करे का है तेल। फिर एका डाल दे का है। पहले गैस की आंच तेज रहे, बाद में धीमी कइ देइहैं। सारी पकौड़ी का ऐसन डाल दें और उलट पलट के सेक लेइहैं। थोड़ी देर, 5 मिनट बाद पलटिहैं, आपका दिख जाए कि हाँ, पीछे की साइड हो गया है, तो पलट देइहैं अच्छी तरह। और बहुत आसान है बनाओ। एका आपका लाल लाल तले का है और तले के बाद एका तेल झरे के लिए टिश्यू पेपर पे निकाल लेइहैं। बस चाय के साथ एका सर्व करिहैं। का है, बस ये बढ़िया सा नाश्ता तैयार है। आपके दाल और चावल का यूज होइ गया और आपका एक शाम के नाश्ता भी तैयार है। बरसात के मौसम चलता है, यही तरह नई नई डिश बनावत रहिहैं। हमरे वीडियो का देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और अगर हमारा वीडियो अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीजिए। अपने भाषा के बढ़ावे के लिए हम ई चैनल बनाए ही, अवधी भाषा का प्रमोशन के लिए हम एका यूज करते ही। अगर वीडियो हमारा अच्छा लागे तो जरूर सब्सक्राइब करिहैं, इससे हमारो भाषा उन्नति करें। धन्यवाद।